मटंटू सटंटू, अपने गाँव वाले बहुत खुश हैं हमरे ऊपर, और अपने गाँव में ना कौनो चीज की कमी नाहीं बा। अगर कमी बा त एक चीज की कमी है बस। कौनो चीज कमी है विधायक जी? बाजारे कमी है। अगर अपने आरी बगल केहू के बाजार करे के होत है तो बहुत दूर जाए के पड़त बाजार करे। और हम चाहत ही ने अब अपने गाँव बाजार लागइ, एसे हमार मान सम्मान और बढ़ जाए और अबकी बार न हम और वोटे जीत जाबइ। हाँ, हाँ विधायक जी, बात आप एकदम सही कहत हैं। तो मटंटू, अब तू एक काम करा, जाए आरी बगल जितना गाँव है, सब गाँव ढिंढोरा पीट दे, कहि दे भियान से विधायक जी गाँव बाजार लागे और वह बाजारी में जे जे आपन सौदा लइके आए बेचे, अगर ओकर सौदा ना बिचाए ना तो विधायक जी ओकर सौदा उचित दाम पे खरीद लेंगे। ठीक है विधायक जी, हम जात ही। हाँ ठीक है, जा। सुनो, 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 गांव वालों सुनो, हमारे विधायक जी अपने ही गांव में बाजार लगवा रहे हैं। जितना जने दुकानदार हट गए, आपन सौदा आई आई बेचत जा, जेकर सौदा ना बिचाए, हमार विधायक जी उचित दाम पे खरीद लेही। सुनो, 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 गांव वालों सुनो। हाँ, विधायक जी गजब बाजार लगवावत हैं। जे उनकरे बाजारी में सौदा लइके जाए, अगर शाम तक ओकर सौदा ना बिचाए, विधायक जी खुदे उचित दाम में खरीद लेही। अइसन करी, आपन बुद्धिमानी लगाए दी। हमार बेटवन बहुत गरीबी झेले हैं, जौने ओधन गरीबी दूर हो जाए। रंगैया झंगैया, ए रंगैया झंगैया। का रे रंगैये? हाँ रे झरैया। केस बाबू बोलावत हैं रे? हमका का पता रे, हम वही तो लगाई यही। हाँ, चल देखी त। चल रे। सुनो, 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 बाबू, भैया, चाचा, अरे जितना ज्यादा दुकान लगावत जात जाबा, उतना ही बड़ा बाजार लागे। सुनो, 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 भैया, चाचा, अरे सुनो। का रे सारे, तो धन कहाँ है? अउबे न का रे? अरे आइए बाबू, आइए, काहे तू हल्ला मचावत हा? अच्छा बताओ बाबू, अब आइए, काहे तू हल्ला मचावत हा? बेटवा, अरे सुनत जा, तू सबे बहुत गरीबी झेले हा। आज विधायक जी ढिढोरा पिटवाइन बाजार लगवावत हैं और मैं बाजारे में जे जे सौदा लइके जाए, अगर ओकर सौदा शाम तक ना बिचाए, विधायक जी खुदे उचित दाम में खरीद लेंगे। बेटवा, अरे हम यही बिदा कहत ही, अब ज्यादा दिन जीबे ना, जब मर जाब हमार लहास लइ जाए के विधायक जी वाले बाजारी में बेच दहा। और तू सभे इतना कीमत मांग लहा, इतना कीमत मांग लहा, ताकि तहार सभे गरीबी पूरा हट जाए। कहो बाबू, तू पगलाइ गया है का? क्यों लहास खरीदे? बेटवा, जितना हम कहत ही उतना ही सुना। विधायक जी एक नाई कहवाइन, धनिया, मरचा, लहसुन, अदरक, प्याज, नून, तेल इहे बिचाए। दिमाग से काम ला, दिमाग से। जब हम मर जाब, हमार लहास बोरा में भर के लइ जाए विधायक जी वाले बाजारी में बेच दहा। हे रे रंगैया हे। हाँ रे झरैया, हाँ। बाबू तो बड़ा बढ़िया बात बतावत हैं रे, गरीबी दूर करे के। अरे हाँ रे झरैया, हाँ। बाबू जौन कहत हैं वही करे होए, दोनों जने अमीर बन जाए होए। हाँ, सही कहत हैं रे। ठीक है बाबू, तू जैसे कहत है हम सब वैसे करबई। तू मर जाबा, तोहार लहास लइ जाए के हम सब विधायक जी के बाजार में बेच देबई। ठीक है, अब तू से जात जा, अपन अपन काम करत जा। हाँ, ठीक है, ए चल रे। अरे बाबू, ए बाबू, तोहके का होता है बाबू? बाबू, अरे भगवान। अरे बाबू, का होता है तोहके आज? अरे बाबू। बेटवा, अरे जौन बात तोसी से कह रहे, याद है? हाँ बाबू, याद बाटे, एकदम याद है। हाँ बेटवा, हम मर जाब, लइ जाए के विधायक वाली बाजारी में हमका बेच दहा। अरे बाबू, बाबू, ए बाबू। अरे बाबू, तू अरे बाबू, हमका बेटा तू कहिए छोड़ के चला गया। अरे बाबू। अरे बाबू, ए बाबू। अरे नहीं, ये शांत रहो सारे। जब बोरा लइके आओ और बाबू घर के लइके चली बेच दे रे, नाहीं देख हमें टाइट हो जाई, गंधाए लगी। सही कहा था भैया, लइके आओ तो यार। हाँ, लइके आओ। बाबू। अरे राम हो। चल भर। डाला भैया। अरे झरैया, बाबू के तो भर लेत गए। और चली भल्दी से बाजारी में बेच दे, पैसा पाई अब खूब ढेर के। हाँ, सही कहा तै रे तै, पकड़। चल पकड़। अरे मोरे माए, बड़ा वजन है रे। का रे रंगैया? हाँ, बोल रे झरैया। सारे नइके सबका सौदा लपा लप बिचान जाता है, अपने लगे केउ खड़ा ही ना होते हैं रे। हमका लागत है भैया, सब अपने अपने सौदा नाम ले ले बुलावत हैं, तबे जल्दी जल्दी बिचाइन जाता है। हमरे तोरे लगे केउ खड़े नहीं होता है भैया। हाँ तो ससुर नइके तू अपने सौदा के नाम ले ले बुलावा। हाँ भैया, चलते बुलावा। हाँ, बुलाओ। मुर्दा ले ले भैया, मुर्दा ले ले। आज ताजे ताजे मरा मरा मुर्दा ले ले भैया, मुर्दा ले ले भैया, मुर्दा ले ले। आवा भैया, जल्दी जल्दी ले जा भैया, नहीं बिचा जाए। आवा भैया, मुर्दा ले ले, मुर्दा। कहो यार भैया, काहे तू सबे बोरियो में भर के मुर्गा बेचत हा? अरे यार भैया, मुर्गा ना बेचत है, मुर्दा बेचत है, मुर्दा। अच्छा रुका भैया, हम एका हैंडल करत ही। हैंडल ना रे, हैंडल। अच्छा उहै भैया, जवन हमरे ना आवत। हाँ ठीक है। अरे ससुर नाती, मुर्गा ना बेचत ही, मुर्दा बेचत ही, मुर्दा। हमरे बाबू मर गए न, वही आई बजरिया में बेचाई। अरे बाप रे बाप, का रे तू दुनों मिली एकदम पगलई है का? यहाँ बजरिया में के मुर्दा ले रे? ए देखा भाई, जेका लेक हो हमरे सबके लगे आए, अगर तोका लेक आए तो लेके जा, नहीं तो यहाँ जा भागा। हाँ, जा तई लेके बैठे रह जा। हाँ, हाँ, ठीक है। ए, बैठ रे, चल खूब तेज तेज। भैया, अरे ना बा, मुर्दा ले ले, हल्दी हल्दी आवा ले ले, या हल्दी हल्दी आवा, दौड़ दौड़ आवा, ताजा ताजा मुर्दा ले ले, हल्दी हल्दी आवा भैया। आवा भैया, आवा, ले जा, अजू एक मरा मुर्दा, ताजा ताजा मुर्दा, आवा जल्दी से ले जा, नहीं दूसर के लेके चला जाए। दौड़ का आवा भैया, सिलोजी ना आवा, हल्दी आवा, हल्दी आवा। अरे भैया, अरे मुर्दा ले ले, मुर्दा, हल्दी हल्दी आवा, कुल सामान छोड़ के पे सामाने बाबा, हल्दी हल्दी आवा, नाइट रात हो गया, हल्दी हल्दी आवा, दौड़ दौड़ आवा, कहाँ बाटे भैया रे, हल्दी हल्दी आवा। आवा भैया, आवा। का भैया, का बेचत है? मुर्दा बेचत है भैया। जा तो भला करे, बजारी मुर्दा बेचत है तू? हाँ यार भाई, और कहाँ बेची? अरे यार, के लेत है मुर्दा बजारी, तू मुर्दा बेचत है? अरे भैया, जेका लेक हो यार, यहीं ले ही, लेक बात होगा कि नहीं ले जाए? काहे हम का लेबे, बजारी तू मुर्दा बेचत है यार, ये सब सामने। हाँ, हाँ, चला ठीक है, जा भागा यहाँ से, जा। हाँ, जा तभी यार। जा भागा। जा भैया। अरे रे, तू आवा, दौड़ दौड़ आवा, हल्दी हल्दी आवा, काका रे, सब लोग आवा, फाट पर आए पे, हल्दी हल्दी आवा। आवा भैया, आवा, जल्दी जल्दी ले जा, मुर्दा ले जा, आवा, आवा दादा, आवा ले जा। हे रे हे, सारे नइके कब्बे से चिल्लात चिल्लात हमार नटई फाट जात बाटे। अब तो हम न चिल्लाई पाउब ससुर नइके, केहू औते नाहीं हन। अरे ससुर, तहार नटई फाट जात है, हम ये पानी खातिर मर जात है यार। हाँ ठीक है, चिल्ला जिन, अगर न बिचाए तो विधायक जी लाइन ले ही। अरे हाँ, विधायक जी से गौना गौना हम दुखी पिटवाए रहे ना, विधायक जी खुद ही यही है, विधायक जी के घर जाए यही है, दौड़ दौड़ यही विधायक। हाँ सही कहा तेरे। मटंटू छटंटू, अब देखा शाम होइ गवा है, तू दुनौ जने जा बाजारी में देखा, केकर केकर सौदा बिचान है, केकर केकर सौदा ना बिचान है, और जेकर जेकर सौदा ना बिचान होए ना, ओकर तुरंते हमें लगे लियाई का बा। ठीक है विधायक जी, जात ही। जा। का रे रंगैया। हाँ, बोल रे झनैया। सारे नइके पूरा बजरिया उठ गई, लेकिन आपन सबके बिचान ना आवे रे। हाँ, सही कहते रे झनैया, पूरी बजरिया उठ गई, लेकिन आपन दुइ जने के अबे तक बिचावे ही नहीं करे। लागत है विधायक जौन गौना गौना हम दुखिए पिटवा रहे, लागत है झूठ है का रे? पता ना सारे, अबे तक विधायक जी अबो ना कहेन, कह रहे उचित दाम पर खरीद लेब जेकर सौदा ना बिचाए। ए मटंटुआ। का रे छटंटू? बाजारी में सबके सौदा बिचाई गया है और इधर में सौदा ना बिचान का जौन सारन बैठा है। आओ चल पूछी जाई। हाँ चला। कहो तू सुबह में का लीन हा हो जौन तहर से बिचान ना है? अरे भाई साहब, तोहार सब का औकात ना यह एक ले लाए, ई बहुत वजन चीज है। ससुर तोहका पता ना है, हमसे विधायक पिए ही। देखाओ कौन लीन, हमसे सब खरीद लेन। अच्छा खरीद लेवा? और का? हाँ ठीक है, देखाओ तो ये खोल रे। ला देखा। ई तू बोरो में लहास भरे हो? अरे सरवा कितना हरामी है यार, बजरिया में आई है लहास बेचै। का रे सारे, तू धन आदमी है कि एकदम बेवकूफ ही है रे? तू धन ये बजरिया में आई है लहास बेचै, और ई बताओ तो लहासिए के ले? हे देखा, बेवकूफ होबा तू सब। तोरे विधायक जी पूरा गांव डुग्गी पिटवा रहे हैं, जेकर सौदा ना बिचाए ओकर सौदा हम उचित दाम पर खरीद लेबै। और एका नाय कहवा रहे हैं कि यही यही बिचाए। भाई साहब, ये हमार सौदा है और एका तू सब लेत जा, चाहे जैसे। चल ठीक है, आओ चल विधायक जी के लगे। हाँ ठीक है, चलत ही। आओ, चल ले ले। बांध रे एका। विधायक जी, विधायक जी, बहुत खतरनाक सौदा आई है। खतरनाक सौदा? हाँ। अरे कौन खतरनाक सौदा है, महू बताओ बे। हे देखा विधायक जी, हमसे बताई नहीं पाओ, जा अपने आप देख ला। ठीक है, जिन बतावा, देख लेत ही। हे लड़के, हे, खोल देखाओ, का हुआ, देखाओ। हाँ, ठीक है विधायक जी, देखावत ही। का रे नालायक सारे, तई मरा मुर्दा लइका है बेचा? ए विधायक जी, हे, ई मुर्दा होई चाहे जवन होई, हमार है सौदा, एका तोहका लेके पड़े। अरे यार मटंटू, हम तो बड़ा बिजोड़ फंस गए। अब तो यार सौदा लेके पड़े, चाहे एकर कीमत होई चाहे नहीं। अच्छा तू बतावा, अब का करी? करबा का, लइके चाट डाला। तू ही तो कह रहा, जेकर सौदा न बिचाए, उचित दाम पर ले लेबई। हाँ, हाँ। का रे बे लड़के, अच्छा ई बताओ, यह मुर्दा कितना कीमत है? एकर कीमत? हाँ। रह जा, बतावत ही। का रे रंगइये? हाँ, बोल रे झलैया। कितना कीमत मांगी रे एकर, जौने अपने सब गरीबी दूर हो जाए? जब मंगतैया 50-60 लाख रुपये मांग लेता ना, बड़वार आदमी था ये, यही देत है ये जब कहत ही। हाँ, तो सही कहते रे। देखा विधायक जी, एकर कीमत है 50 लाख रुपया। अरे बाप रे बाप, 50 लाख रुपया! अगर तोहरी के नाई चार दुकानदार आ जाई, तब तो हमार कुल तिजोरिया ही खाली हो जाए। अब जौने समझा विधायक जी, लेकिन पैसो रच के जल्दी मंगावा। अच्छा ठीक है, ठीक है। हाँ। छटंटू। हाँ विधायक जी। जा जल्दी तिजोरी में से 50 लाख रुपये लेके आवा, इनका सब उड़ाई जा। ठीक है, तुरंत जात ही। और मटंटू तू, अब एका लइ जाए किनारा लगाई दे, ओकर बाद गठियाई दे, सुबेरे उठ के एकर नहवा धोवा के एकर दाह संस्कार कर जाए। ठीक है विधायक जी। हाँ। ला हो पकड़ा। चल रे रंगैया। चल रे रंगैया। कहो। हाँ? 50 लाख रुपये देहा ना, और ज्यादा ना देहा ना? नहीं, नहीं विधायक जी, पूरा पार 50 लाख रहा। ठीक है, ठीक है। रंगैया रे। हाँ झलैया। बाबू मर गए, लेकिन अपने सब कजाद कइ देहन रे। अरे हाँ झलैया, तै सही कहते, इतना पैसा है, चले वो दुनू जने बढ़िया से घर दुआर बनवाए के, बढ़िया से बेड वेड लगवाए के, हाथ गोड़ धोए के, दुनू जने आराम से सोए होए। हाँ रे, तै सही कहते, आओ चली। चल रे। आज पता न काहे साला हमरे नींद ना आवत है, का बताई। बेटवा राजकुमार, ए बेटवा राजकुमार। अरे, ये हमका इतनी रतिया के बोलावत बाटे? अरे बेटवा, हियाँ आवा। सरवा के बोलावत है इतनी रतिया क्यों हो? बेटवा, लगा आवा। अरे मोरी माई रे। अरे, हमरे बाबू लहसिया ही रखवाई देहन का? और लहसिया सरवा भूता इतना आइगे, जौन बोलत बाटे। अरे बाप रे। अरे बेटवा, डेरा जिन, आवा हमरे लगा। नाही, नाही, हम ना अउबई। अबे तू हमरे साथे अंड संड कइ देतउ। अरे बेटवा, हम तोहरे साथे कुछ ना करब, लगा आवा। आज तोका अइसन बात बताउब ना, तोहार पूरा जिंदगी खुश होइ जाए। अच्छा, ठीक बाटे, आवत ही। हे भगवान, बचाया। हाँ, बोला, आइ गे। बेटवा, अगर तू आज के रात अपने मेहरारू के साथे प्रेम आलाप करबा, त तोहरे मेहरारू के सोने के बेटवा पैदा होए। सोने के बेटवा? हाँ। लेकिन हमार मेहरारू यहीं बटबे नहीं कहेस, उ तो नैहरे में बाटे। अरे बेटवा, तू टेंशन जिन ला, हम तोहका लियाई चलब तोहरे ससुरारी। पहले हमका बहरवा त निकाला। अरे, ई मुर्दा हमका लियाई जाए ससुरारी? साला गजब गजब के बात है। चला बहरे निकाल देत ही, देखित कैसे लियाई जात है। ठीक बाटे, निकालत ही हम। हाँ, जल्दी से निकाला। बेटवा, अब आवा जल्दी से हमरे ऊपर बैठा, लियाए चली तोहरे ससुरारी, तोहरे मेहरारू से मिलाए दी। ठीक बाटे, बैठत ही। बेटवा, अब तू जल्दी से जा अंदर, दहिना साइड पहिला रूम में तोहर मेहरारू है, जा जल्दी से मिल ला। ठीक है, जात ही हम। इतनी रात के के हमार दरवाजा खटखटावत है? अरे तू? अरे चुप रहा, चुप रहा, चुप रहा। रच के धीरे धीरे बोला, अबहीं केउ सुन लेतउ। केस तू इतनी रतिये के कैसे आया हा? अरे हमार रानी, चला तू अंदरवा, हम सब बतावत ही कैसे आए हा और का करे आए हा। अच्छा, आवा। हाँ, चला। अब बतावा, काहे आए इतनी रतिये के, वो बिना हमका से एक बताए? अरे पगली, हमरे तोहरे बीच में एक जरूरी बात है। कौन जरूरी बात, बतउबा तबे जानब। हाँ सुना, हमरे बाबू ना एक बाजार लगवाए रहेन हा और वही बजरिया में से एक मुर्दा खरीद के लेके आए रहेन घरे और मुर्दवा ससुरवा बोलत रहा हा हमसे, कहा अगर आज के दिन अपने मेहरारू से प्रेम लाभ करबा ना तो तोहरे सोने के बेटवा पैदा होए। और हम विश्वास ही नाहीं करत रहे हा, लेकिन वो हमका अपनी पीठी पे बैठा के ले आए हियाँ तक छोड़े सा, तब हम विश्वास करे हा। अब एक काम करा जान, ज्यादा फालतू बात करके ना टाइम खराब जिन करा, आवा चला अब जल्दी शुरू होइ जा, काहे से हमका सुबेर होए से पहले ना जाउ कहाँ ऐसे। हाँ ठीक है, आवा। चला। अरे माई रे माई, अरे मम्मी रे मम्मी, मसैन सायन ऐसे नोचत हैं जैसे कुकुर बिलार डांगर नोचत हैं। अरे भगवान रे भगवान, कहीं सायन सोवे नहीं आए देते। अच्छा रुका, जब उठिन गया है, जाई रच मूते नहीं आई। मालिक हमरे इतना चिक्कन सीढ़िया बनवाए हैं, तब हम गिरिन गए आज। मालिक कहत रहे, मालिक हियाँ कुछ रखा उखा जिन करा, देखी का हुआ है। अरे, इके मालिक मोहरो के लगा सोवत है। जब एकर सोइन कर मैं लगा के सोई होत, लेकिन हमका ये हमरे गाँव का आदमी नाहीं लागत है। अरे, ये छोड़ा जाए, जेका सारे के ले जाए, अपने खटियो पोलार ले। हे भैया, भैया उठा, हे भैया। अरे ये सरवा, ई दो सरवा एकदम लुंज पुंजवा है। देखी जियत है कि मर गया है। अरे मोरे माई रे माई, ना सारे ससुरे आवत है, ना सारे सिरवई में का करी। ए ईमानदारवा, ईमानदारवा रे। का रे बेईमानवा, का चोकरत है नींद खराब के? अरे ससुरु बहरवा आवे का देखा। का भा? अरे ससुरु का देखा था? हाँ, देखत तई मनई लेटा है। अरे ससुरु देखा एकदम आऊ देखा था, ई सारे मर गया है। मर गया है? रुक, रुक, मालिक के बुलावत है। अरे ससुरु, मालिक के जिन बुलाओ, मालिक के बुलाओ को तो हम खुदे बुला ले। चल दोनों मिली एक काम करी, एक फूक फाक देवा जाए, मालिक पता नहीं चले के चाहिए। हाँ सारे, तै सही कहते। का लखत है, ले चल फिर जल्दी। पकड़, उठाओ, ले चल जल्दी। अरे, ये तो सबेर होए वाला है। हे, हे उठा, सुता हो? हाँ, का? सबेर होए वाला है। हाँ? हाँ। अरे हाँ हो करेजा, ये तो सुबेर होए वाला है। एक काम करा, अब हमका जाए देना है, दिक्कत हो जाए। हाँ ठीक है, जा, देख ताक के जाया ना। हाँ, हाँ, ठीक है। हाँ। अरे, ई मुर्दा कहाँ चला गया? हे भगवान, ये हमरे साथे का होता है? ये हमरे बाबू मुर्दा खरीदन और मुर्दा हमका हियाँ लइके आस, हमरे मेहरारू से मिलास। ओकरे बाद का जानी कहाँ गायब होइ गए। हे भगवान, अब हम घरे कैसे जाई? अरे मोरे माई रे। हाय। अरे भगवान, ये हमका का होता है? अरे। अरे, ये हम हियाँ का करत ही? जाई जल्दी से भाग जाई घरे, नाही त इतनी रतिया के चुरैल उरैल काट लेता हो। हाँ। मटंटू छटंटू, जल्दी जल्दी तैयार हो। अरे राजकुमार भाई, तू पगलाइ गया का? के हमार नौची ही चोता है? नाहीं, हमका ही चाही, हमका दा। देखा विधायक जी, हमार नौची ही चोता है। हे बाबू, हमरे सोने के बेटवा पैदा होए बाबू। का रे बेटौना, तैं ई कैसन बात करत है? पगला उगला गया है का? का बाबू, तू खुशी नाहीं हा? तोरे सोने के नात पैदा होए, हमरे साथे डांस न करबा का? जा ससुर के नाती। बाबू, तू हमके डांटत हा, तोके खुशी होए के चाही। जा, हम चला जात ही यहाँ से। हमार गाड़ी बहुत तेज भागत हा, हवाई जहाज से तेज। ये देखा। हे भगवान, ये हमरे बेटौना का होइ गवा है, जवन ऐसन हरकत करत है, कतौ पगलाइत नाई गवा है। विधायक जी, इनका रोक ला, अबे हमार मुड़ी मुचुक जाता है। लागत बा हमार बेटौना सही में पगलाइ गवा है का। हे पटंटू छटंटू, एकर लइ जाए के साधु वाले घर में बंद कर जल्दी से, और एकर सुई दवाई ओझाई बहराई झराई फुकाई सब करावा, ताकि जल्दी ठीक होइ जाए। नाहीं त गाँव वाले जनही कहीं विधायक के लड़को पगलाइ गवा है। ठीक है विधायक जी। हाँ। नहीं, नहीं, हमको कतौ जिन लिया चला, नहीं, हमको छोड़ा, अरे हमको छोड़ा। हे भगवान, हम कभो ऐसे सोचे नाहीं रहे कि हमार लड़के पगलाइ जाए। मालिक हो, हम तोसे एक बात कही। कहा भैया, कहा। जानता हा, हम तोसे रच्चो काम चोरी नाहीं करी थी, एकदम ईमानदारी से काम करी थी। रही बात पैसा कौड़ी के, पैसा कौड़ी तू जानते ही हा, दुनिया बेईमानी करत, हमार का औकात है। मालिक हो, हम ई वाला तहार गोड़ा दबावते ही, एक आधा बार बाद उघौ दबाई देब। उघौ दबाउबे? का रे सारे, तोर कहे के मतलब का हुआ रे? अरे मालिक, तू उल्टा समझता। हमार कहे के मतलब है, हम ई वाला गोड़वा दबावते ही, एक आधा बार बाद ये वाला गोड़वा दबाओ। हाँ ससुर, जल्दी से बाबा, लेकिन हमसे उल्टा सीधा बात जिन करा, जाना ही नहीं। जौन बात करा करा, सीधा सीधा साफ साफ करा करा। ठीक है मालिक, रखा। हाँ, दबाओ जल्दी जल्दी। मालिक, हम एक न्यूज ले आई, न्यूज कहा तो बताई देई। न्यूज ले आई है, हमहू बताओ रे। गौना होकर माई भाग गईन। अरे जेकर माई भाग गई रे, नाम वो है, होकर ही कहा गई। नाम तो हम पूछबे ना करे मालिक। का ससुर नाम पूछा ना चला, ये हमसे बतावे। तुम्हार सारे गोड़ में जब फालतू बात जिन करा, जाना ही नहीं। ये सार जल्दी जल्दी। का रे बिटिया, तोर हम केतना दिन से देखत है, ऐसे उल्टी करत है और तोर देहिया पीली भई बा, पेटवा फूला बा। कहाँ से मुँह काला कराए के आई है, पहले ई बताओ। का रे, का बात है, काहे ओकर डांटत है रे? आई रच के इनकर मुँह न देख लेता, शादी भई गौना ना भल, का जानी कहाँ से मुँह काला कराए ली। का मुँह काला करवाए है? का रे, तोर कहे के मतलब का बा रे? आई इनके पेट में लड़किया है, का जानी केकर। पेट में लड़किया है? ए भगवान, ई तो मारे हमारी इज्जत के पूरा माटी मिला देस। हमार यही मन कहत है, जाई कतौ हम फांसी लगा के मर जाई। भगवान ऐसन बिटिया हमारे घरे पैदा कर दिया है। का रे, तो पहले ही बताओ रे, का अपन मुँह काला करवा के लावे है? मारे तो पूरा गाँव समाज मार मुँह देखावे लायक ना छोड़े है। नाही बाबू, ऐसे जिन कहा, हम कतौ से मुँह काला ना कराए ही। ई जौन हमरे पेट में लड़िका है, ई तोहरे दामाद जी का है। एक दिन हमसे आए रहे रात के मिले खातिर। का कहे? हमार दामाद इतना बड़ा विधायक के बेटवा है और वो हमरे घरे आई है, हमका पता न चले, तै झूठ बोलते है। साफ साफ बताओ, तोरे पेट में केकर लड़िका है? नाही बाबू, हम झूठ नाहीं बोलते ही, हमरे पेट में तोरे दामाद के ही लड़िका है। ए सुन रे, एकर कौनो बात ना सुन के है, जितना जल्दी हो सके पूरा गहना गुरिया निकाल और यहाँ घर से खेद। ऐसे लड़की के यहाँ घर में रहे के जरूरत नहीं है। और अगर विधायक जी पूछिए, बताए दे हमार बिटिया मर जाए। नाही बाबू, हमका घर से निकाला, हम कहाँ जाबे, हमरे पेट में लड़िका है। अम्मा, तू तो ऐसे मत करा। का हुआ अम्मा, मुँह काला करने आ तो ना पूछू हूँ। हे बाबू, हमका माफ कर दे, हमें घर से निकाला, हमरे ऊपर नहीं, कम से कम हमरे बच्चों के ऊपर रहम करा। अरे भाग यहाँ से बेईमानवा, जितना जल्दी हो सके हमरे आगे सामने भगाओ, नहीं मार डालब इनका। ठीक है मालिक, लग जाते हैं जिन मारा। हे बेईमान भैया, तू तो छोड़ दा। अरे नाही बिट्टी, हम ना छोड़ब तोका, हम अपने मालिक नून खाई, अपने मालिक साथे गद्दारी कहीं ना सकी। चल हियाँ, चल, चल, चल। मालिक, हम तोका एक बात कही। हाँ, कहू। जा, जब तोरे मिर्ची लग जाए। हाँ, ससुर, कहवा का मिर्ची लग जा रे? कहा तही, बिट्टी बता अपन हरामी निकलिन गई, एक दूसर पैदा कर लेता है। चुप सारे, चुप, पैदा तो कर लेबै करी, लेकिन ससुर पैदा कर ले, वही ना निकल जाए, का करबै? और तै का खड़ी हो सुनत है रे, भाग अंदर। ए, यहाँ आओ, एक अलग के अंदर। और तै सारे का लोग हटे, हाँ? चल गोड़ मीस। ससुर और महाराज इनको मार के मीजन एक थपड़ा मारा, वोल्ट गया बा। हे चाची, हमका कुछ खाए के दे दा, हमार लड़िकवा पेटवा में भुखान है। अरे बहिनी, तू खुद कमा धमा सकत हू, इतनी हट्टी कट्टी होइ गई हू। आजकल की मेहरारू खुदे कमा धमाते, तू आई हू भीख मांगे। हे चाची, बिगड़ा जिन, कुछ खाए के दे दा। हे देखा, हट चलिन जाऊ, ई बेनवा देखत हू, खींच के मारब चली जाबू। जात ही। हाँ जे, चली जाहिन मुलटका भीख मांगे। हे चाचा, हे। का बा रे? हमका कुछ खाए के दे दा, हम 10 दिन से कुछ नाहीं खाए ही, बहुत भूख लागा है। का तू इहाँ बने धरे हो का, जौन तोका हम दे दी? बतावा, अकेल मनई, ना हमें लड़के बच्चे, ना मेहरारू, इतने सारे हम कौनी सूरत बनाई थी और एक काट के हमका दे दिया। लखत का है? जा भाग यहाँ से। जात ही। हाँ, लिए। सारे बतावा, पता नहीं कहाँ कहाँ से भिखारी आइ जी, हमरे हियाँ खाना माँगे। इतना अकेल मनई, खुदे बने खाई थी। बतावा थी। हे काका, हमका कुछ खाए के दे दे, हमरे बहुत भूख लागा है, हमरे पेटे में बच्चा है, बहुत भुखान है। अरे राम रे, बतावा, यही बेचारी के पेट में लड़के रहे और ई भीख माँगत बाटे। अरे कमन सरवा एकर यही हालत में छोड़ दिन बाटे भीख माँगे खातिर। रह जातउ, जाई घर में से कुछ लइ आई के कदाई दे, पहले खाई। रुको बिटिया, तोही हम तोको कुछ खाए खातिर लइके आवत ही। ठीक है काका, जा लइ आवा। हाँ। ला। ठीक है काका, अब हम जात ही। हाँ, जा बिटिया, जा। हे भगवान, कैसन कैसन आदमी हन सारेन। बतावा, यही बेचारी की हालत में छोड़ दीन हन। अब ऐसे डरी डरी भटकत है, उहो पेट में लड़के लइके। हे भगवान, तू आज कैसन दिन देखावत हा? कहाँ रहे हम रानी, आज होइ गई यही भिखारिन। इतना जने से माँगे के बाद एक रोटी मिला है, चलत ही यहीं बैठ के खाई ले, तब कतौ आगे जाबई। अरे, ई औरत के पेटे में तो लड़का है और ई काहे भीख माँगत है? रह जाए देखी। का बिट्टी, तू के अहू और तोहार घर दुआर कहाँ बाटे? तोहरे पेटे में लड़का है और तू इतना घाम में भीख माँगत अहू। भैया, हमरे घर दुआर नाई है, हमरे आगे पीछे केहू नाई है। हमार महतारी बाप हमका घर से निकाल देहेन, ई खातिर हम भीख माँगित है। अच्छा, चला ठीक है बिट्टी, कोनो बात नाई बाटे। जैसे तोहरे पेटे में लड़का है ना, वैसे हमरे मेहरारू के पेटे में लड़का है। एक काम करा, तू चला हमरे घरे, जैसे हमार मेहरारू करत खाता, वैसे तू करू खाओ, और आज से तोका भीख माँगे के जरूरत नाई बाटे। भैया, तू बहुत महान हा, जौन हमका अपने घरे रखत हा। नाहीं, नाहीं बिट्टी, तुम्हार गोड़ जिन धरा, चला हमरे घरे, तुम्हार बहिन जैसे हूँ। ठीक है, चला। हे सुन तो हो, कहाँ बाटू? निकला बाहर होता और के। हाँ, का भा? अरे, ये के हिन? इनका कहाँ से लिया का होता? कुछ चाहे का इनका? नाहीं, नाहीं, कुछ इनका चाही ना। बतिया हमार सुना। बात दरअसल ऐसे नहीं है कि इनकरे आगे पीछे केहू है ना, और जैसे तोहरे पेटे में लड़का है ना, वैसे इनहू के पेटे में लड़का है, और आज से अपने सब साथे रहिए, लइ जा अंदर और इनकर ख्याल रखा। अच्छा ठीक है, आवा चला अंदर। ए सुना। का? जा अंदर अच्छे से रह जाओ और हम जाते दुकान पे। ठीक है, जा। और भैया भले आ? हाँ भैया, भले बाटी। काव चाहत रहन? ये हरवा मेहरारू का भी चाहत रहन। अच्छा, हार चाहत रहन, रह जे देत ही तोका। भाई, सोना पति तोरे लड़के बाबा। अच्छे लड़के बुआ? हाँ, तोरे मेहरारू के बाबा और तोरे नौकरानियों के। अरे, ये तो बहुत खुशी की बात है, तू सही कहा था ना? हाँ, खुशी वाली बात तो हवे कि मिठाई उठाई खियउबा। हाँ भैया, बिल्कुल यार, काहे ना खियाओ मिठाई तोका, मिठाई तो खियउबे करब तोका। रुका, हम जाए पहले घरे देखी तो अपने। भैया, अब एक काम करा, तू जा अपने घरे, हम जाते हैं, हमारे मेहरारू के लड़के बाबा बाटे, तू कल आए, ठीक है? ठीक है भैया। एक काम करी, पहले हम घरे न जाई, जाई पहले हम बुलाए लाई मेजे वाली के, ओकरे बाद घरे जाई। ए भौजी, भौजी, कहाँ बाटू? निकला बहरवा तो। बड़ा खुश नजर दिखाता सोनापति भैया। अरे खुशी वाली बतिया है, खुश न रहा भाई, आज हम रखिए डबल खुशखबरी है। अच्छा, कौन खुशखबरी है भैया? अरे भौजी, बहुत बड़ी खुशखबरी है, आज हमरे घर में दू दू लड़के बवा है, एक हमरे मेहरारू के और दूसर के हमरे नौकरानी के। ई तो सही में खुशी की बात आय भैया। हाँ, और चला नली हमरे घरे, हमार बाटी तोका लियाई जाए उन्हन के मीते खातिर। चलो ठीक बा। भौजी, अब एक काम करा, जल्दी से लड़के के मीजे शुरू करा हमरे। चलो ठीक है भैया सोनपति, जा तेल लेके हम जाते मीजे। ई तो बेटौना बहुत निक है। निक तो रहबे करे, सोनापति के बेटवा है ना। हाँ भैया, सही है। ला सेठान, लावा अब तोहार बेटौना मीज देई। उठाई ला। हाँ, लावा। आवा। ओकर मीजत रहे, ओकर मैली एकदम करिया करिया बा। आ एका मीजत है, एकर मैली एकदम पियर पियर बा। लागत बा कुछ तो गड़बड़ जरूर है। आजा, आजा, चलत ही लेके अम्मी के देखाउब, काहे के एकर पियर पियर बाटे। गठिया लेत ही। ला। सोनापति भैया, कुछ नेग ओग ला बता। ये तो बहुत कम, इतने से काम ना चले। चला ठीक है भौजी, निकासन दिन आओ तब लूहू। चलो ठीक बा। एक काम करी, एका ये मुँह मीज के ओलार देई, नौकरानी के बेटवा के निक के मीजी, काहे से कि ओकरे शरीर में से सोना निकलत है, सोना। हम चेक कराए हैं। कहो, कैसे इतना लेट कर दू? अरे सेठान, घरे बहुत काम रहा ना, इसलिए लेट होइ गए। अच्छा ठीक है, ले जा नीचे। ठीक बा। अब रह जा तो, आज इनका चुप्पे से देखी थी, हमरे लड़कियों को अच्छे से मीजत नहीं आई। दीदी, तू मीजत रहा, हम जाते घर में से आवत ही ना। चलो ठीक बा। सेठाइन गई अंदर, सेठाइन बेटा जल्दी से मीज के इधर उधर उलाट दे, चली नौकरानी के बेटौना के मीजी, जने हमका फायदा बा। होई के मीज दे। एका खूब जांगर लगाई लगाई मीजे, जौने रोज के मैली एक दिन में छोड़ाई ले। एका नौनिया के देखा, हमरे लड़के के इधर उधर मीज के उलार दी, और ओकरे लड़के खूब रगड़ रगड़ मीजती हैं। रह जा, तनका बताई थी। कहो, ई बतावा, हमरे बेटौना के इधर उधर मीज के लेटाए दू, आ हमरे नौकरानी बेटौना खूब रगड़ रगड़ मीजती है, सारा नेगचारवा तोहका उहे दे का? नहीं सेठाइन, ऐसन बात ना है, तोहरो बेटौना रगड़ रगड़ मीजी थी। आए, हम देखत नाही कैसे हमरे बेटौना मीजती है? अरे नाही नाही सेठाइन, बात ऐसे है ना, जब तोहरे बेटौना मीजी थी, एकदम साधारण मैल अपने से ना छूटत है। जब तोहरे नौकरानी के बेटौना मीजी थी ना, ओकरे सोने के मैल छूटत है, देखा। अरे, ये तो सही में सोने के मैल निकलत है। अब हमका कुछ न कुछ चालाकी करइ न पड़े। दीदी, एक काम करा, अब तू जा अपने घरे, लड़के हमका दा। हाँ, हाँ, ला। अरे, ई तो हमार लड़के ना होय, ई तो दीदी के बेटवा है। दीदी, ला अपन बेटवा, बहुत रोवत है। नहीं, नहीं, हमार बेटवा ना होय, हमार बेटवा ई है। नहीं दीदी, उ हमार बेटवा है, ई तोहार है, गलती से उठाइ लाई होबू। का कहूँ, रहे खाए तो ठेकान दे दिन, हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगाबू? नहीं दीदी, चोरी के इल्जाम नहीं लगावत ही, उ हमार बेटवा है, ई तोहार है। नहीं, नहीं, रही तो बताई थी। ए, सुनत हो, कहाँ जाता है, बाहर बताओ। इनका जितना जल्दी होय घर से बाहर निकारा। काहे के, का बतिया है? अरे इनका रहा खाए ठेकान दे जात, हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगावत हैं। का बिट्टी, तू हमका ई बतावा, हम सब तोहे कोनो चीज कमी कहे रहे का, जौन तू आज हमरे मेहरारू के ऊपर चोरी के इल्जाम लगाई दू? नहीं भैया, हम इल्जाम नहीं लगावत हई, हम सही कहत हई। ई हमार लड़के ना होई, उ हमार लड़का है। ये देखा, तोहका जितना कहत उतना सुना, जितना जल्दी हो उतना जल्दी इनके घर से बाहर निकारा। ये देखा बिट्टी, हम तोहका अपने घर ना रखो भाई, तू जा। हे दीदी, घर से बाहर निकाल दे, लेकिन हमार बेटवा दे दे हमका। नहीं, नहीं, जल्दी चला यहाँ से, जो लड़के ले बाटू, वही ता लड़के, चला। नहीं भैया, नहीं, नहीं, चला, बहुत हमार बेटवा हमका दे दे भैया। लड़के वही आए, जा, ये घर नहीं भैया, हमार बेटवा। जा, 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 जल्दी तू जा। ये सुनत हा हो, जौन बतिये कहत रही ने, उ सही रहा, बेटौना उही का है। का हो? उ लड़कियो ओकर रहा ना, त हमसे के झूठ बोलो तू? अरे हमार बतिये सुना, ओकर बेटौना ना सोने का है, आपन बेटौना ना साधारण रहा। अच्छा, तो ये तो बहुत तगड़ी बाजी मारी है। हाँ, दिमाग हमार चलत है ना। दिमाग तो बात हो रहे। हाँ। हे भगवान, तू हमार कैसन किस्मत लिख देहा। पहले हमार महतारी बाप हमका घर से निकाल देहन, फिर हमार लड़के बदल उठा, और जहाँ रहत रहे उनहु सबे हमका घर से निकाल देहन। ऊपर से ई लड़को रोवत है, रुका एका चुप कराई देई। विधायक जी, आइए। अरे, ई मासूम औरत इतना धूप में अपन लड़का लइके बैठ के रोवत बाटइ, का परेशानी है? रह के पूछी तो कहाँ से कि हमार पूछा फर्ज बनत है। बिटिया, तू के हू? तोहार घर दुआर कहाँ है? और के हियाँ बैठ के रोवत हू? बाबू, हमरे केहू नाई है, हमार घर दुआर नाई है कतौ। अच्छा, लेकिन तू का करत हू? अगर ये पूछते हन तो कुछ ऐसन बताई देई, या तो आवे आम या तो जाए लबेदई। बाबू, हम झाड़ फूक करी था। का? झाड़ फूक करत हू? हाँ बाबू, हाँ। अरे यार, ई तो झाड़ फूँक करत है और हमार बेटौना पागल है, का पता ई ठीक कइ दे। रहे दे, एसे पूछी तो। हे बिटिया हे, तोसे एक बात कही। कहा बाबू। हमार बेटो पगलाई गवा है, तू अपने झाड़ फूँक से ओकर ठीक कइ देबू का? और अगर ओकर तू ठीक कइ देबू ना, हम आपन आधा धन दौलत तोहका दइ देबइ। चलत ही निशाना साधइ, लहि जाए ठीक, ना लहे त कौनो बात नाय। बिटिया, तू काउ सोचत हऊ? कुछ सोचा ओचा जिन, हम झूठ नाय बोलत हई, हम सही कहत हई। अगर तू हमरे बेटवा के ठीक कइ देबू ना, हम तोका आपन आधा धन दौलत दइ देब। हाँ बाबू, हम ठीक कइ देबइ, लेकिन पहिले हे लड़कियो के कपड़वा चेंज कराइ दे, बहुत गंदा कइ दे है और एकरे बहुत भूख लागा है। अरे तू बिटिया ओकर टेंशन जिन ला, तू एका अंदर लिया के चला। ठीक है, चला। हाँ, चला। हे सारे, हे, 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 छोड़ सारे, नहीं, हे, कहा तई सारे, छोड़ दा, हम मरबे करब, तोका जान ला, छोड़ सारे। हे, आओ, यहाँ आओ। बक सार नहीं के, जो मार ससुर अंदर चला जा, नहीं ये सारे तोरे अखिया में पेल दे, जान ला। बक सारे। छटंटू, ले जा लड़के के ना, कपड़ा उपड़ा चेंज कर दे, एकर दूध उध पिया जाए। ठीक है विधायक जी। हाँ। लावा। बिटिया, या हमार बेटो भाई, यही ठीक करे का है। ठीक है बाबू। हाँ, जा। हे सुना। अरे यार मटंटू, ई कवन झाड़ फूँक होत बा हो? जवन होता है होई दे, चुगली मत करा। हाँ, हाँ, ठीक हो जाए बस। रोवा जिन, चुप रहा। अच्छा, ई बतावा, तू हियाँ का करे आई गयू? तोहर बाबू लियाइ के आई हैं, तोहर झाड़ फूँक करे खातिर। झाड़ फूँक करे खातिर? हाँ। अच्छा, एक बात बतावा, जौन मुर्दो कहे रहा तोर सोने के बेटवा होए, भा कि नाई? भा त रहा हा, आसमान से गिरा खजूर पे अटक गवा, एके सोनारिन बदल लेहेस। अरे, हमार बेटवा ठीक होइ गवा, ई औरत हमरे बेटवा के ठीक कइ देहेस। हे बेटवा हे, हियाँ आवा ओका लियाइ के। आवत ही बाबू, चला। हे झाड़ फूँक करे वाली बिटिया, तू आज हमरे बेटवा के ठीक कइ दू ना, आज से हमार आधा धन दौलत तोहार है। हे बाबू हे, ए झाड़ फूँक करे वाली ना होई, ए तोहार पतोह हईन। का? ये हमार पतोह हईन? जौने लड़की के राजकुमारी के रूप में रहे के चाही, उ भिखारी के रूप में घूमत है। अच्छा, ई बतावा बिटिया, तोहार ई हालत कैसे भवा है? बाबू, तू जौन मुर्दवा खरीदे रहा ना, उहे मुर्दवा इनसे कहे सा, आज के रात अपने मेहरारू से मिल लेबा, तोहरे सोने के बेटवा होए। और ए उही के सहारे हमसे मिलेन हा, ओकरे बाद इनका लड़का हमरे पेटे में आइ गवा हा। हमार महतारी बाप ई सोच के हमका घर से बहरे निकाल देहेन कि ई लड़का केहू और के है। ओकरे बाद हम भीख माँगे लगे, भीख माँगत माँगत एक ठे सोनार हमका मिला हा। सोनार हमका अपने घरे लियाइ गवा हा। कुछ दिन बाद हमरे लड़का भवा हा, सोनारिन उ लड़का हमसे बदल लेहेस और हमका घरे से बहरे निकाल देहेस। हे भगवान, विधायक के रहे के बावजूदो भी विधायक के बेटो पतोह इतना मुसीबत में। अच्छा, ई बतावा, वहाँ लड़के का और केहू पहचान कइ सकत है? हाँ बाबू, जौन मीजे वाली रही ना, उ पहचान ले, और सोनारवा के नाम सोनापति है। अच्छा, ओकर घरा कहाँ बा? चला, हम लियाइ के चली था। अच्छा, चला। हाँ। ला अपन लड़कवा, कपड़ा चेंज कर दे। ठीक करे भैया। चला जाओ। और छटंटू, तू ही रहा, घर वाला का ठीक है? ठीक है विधायक जी। हाँ। हमार बच्चा, हमार राजा बेटा, करेजा हमार। बुलाओ सोनापति का, बुलाओ का। सोनापति, ए सोनापति, जल्दी निकला बाहर। अरे, ई हमरे घरे के विधायक जी आए बाटेन और उनके साथे नौकरानियो आए बाटे। जरूर दाल में कुछ काला बा, रही हम देख के आवत हई। अरे, किस हमरे घरा विधायक जी आए हन और हमार नौकरानियो आए बा उनके सथवा। लागत बा उहे लियाइ के आए बा का? काव करी अब हम? हे सुना, वो बा हमार बेटवा, ओका हमका देवाई दा, हम ओकरे बिना ना रह पावत ही। हे, हियाँ आओ पहले तू। का बा विधायक जी, कोनो बात है का? और तू काहे कष्ट किया? हमहिन के बुलाए लेता, हमहिन तोरे घरे चला आई। हाँ, हाँ, बात है, बहुत बड़ी बात है। रुका, बतावत है। मटंटू, जा पहले मीडिया वाली बुला के लिया, बताओ। ठीक है विधायक जी, अब्बे जात ही। जा। केहू बा घरा में? हाँ भाई, ये का भा? मीजे वाले घर है यहाँ? हाँ, ये आए, मन तो मीजी थी। विधायक जी बुलान तोहका। वो काहे के, कुछ काम है का? चलो तो कोई बताई ही। चलो ठीक बा। का बा विधायक जी, काहे खातिर बुलाया है? सुना मीजे वाली, तोहका सोनार मीजे के बाद जितना नेक चार दिन होई ने, ओसे हम कई गुना ज्यादा देबै। लेकिन तू सही सही बतावा, ई लड़किया केकर है? तोहे पता होए, कहाँ से तू मीजे आवत रहू है? अरे विधायक जी, हमार लड़किया है और केकर है? तू चुप रहा, तोसे नाहीं पूछे थे, जेसे पूछे थे ऊ बताए। झूठ बोली कि सही बोली? अबहीं झूठ बोलब तो फंस जाबै, काहे से कि यहन विधायक जी, ये तो पता लगाए नहीं कौन केकर लड़के हैं, कौन नहीं। अगर हम बताए देब सही सही, इनका लड़के है, उनका लड़के है, सोनार से ज्यादा नेक चार देंगे। हे देखा विधायक जी, हम जौन बोलब सही सही बोलब, चाहे कि हमका फांसी लगा दे, चाहे कि जान से मार डाले। हाँ, हाँ, बोला, बोला। रुका, देख के बताओ तही। सुनो विधायक जी, यही लड़की शरीर में सोने के मैल छूटत है, काहे से कि ई लड़किया उनकर है। और जब इनकर लड़के के मीजत रहे, तो अपने से इन्हें साधारण मैल छूटत रही। अच्छा, तोहार कहे के मतलब हमार पोटा सोने का है। एक काम करा, अब तू हियाँ जा, तोसे हम बाद में मिलब। ठीक। हाँ। अरे विधायक जी, हमका सबका माफ कर विधायक जी, हमसे दोनों प्राणी से गलती हो गई, हम सब लालच में आके लड़कियों बदल ले विधायक जी। नहीं, नहीं, माफ ना करब। काहे कि तू दोनों जने ना बहुत बड़ी गलती की ना, और यह गलती ना कुछ न कुछ सजा तोहे सब मिले जरूर। नहीं, नहीं विधायक जी, पहली बार गलती के बाटी, हमका सबका माफ कर दे, आइंदा ऐसी गलती ना करब विधायक जी। ना, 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 ऐसे कैसे माफ कर दे? तू लड़किया बदले के कोशिश के रहा, वो विधायक जी के पोता। अरे नहीं विधायक जी, ऐसे नहीं करा विधायक जी। ए, लखत का हुआ रे, विधायक जी के पोता दे। मटंटुआ, काव खड़ा लखत है? अब इनका लिया चल हियाँ से। ठीक है विधायक जी। नाही बाबू, रहे दे, इनका माफ कर दे। काहे से इतना दिन हमका रहे खाए के ठिकान देहेन ना, अपन लड़को तो मिल गवा। चला ठीक है, जब तू कहा तो छोड़ देत ही। अब चला जा घर अपने। ठीक है बाबू, चला। चला छोड़ दो इनका। जा।